ए जिज्जी, हियाँ बैठ के काव करती है? अरे छोटकी, इहै देखती रहन टिकोरवा कई ठू लाग बाय। अरे हाँ जिज्जी, अबहीं दसै दिन पहिले तो बड़कऊ लइके आए अमवा पेड़वा, ई तो फरी गवा। उहै पेड़वा हुए, जैसे बैठावा तैसे फरै लागत है। 700 का एक पेड़ मिला बा, 700 का। अच्छा, महंग तो बा जिज्जी, लेकिन भले बा, तुरंते बैठावा, तुरंते फरै लागे। तब का रे छोटकी, अब टिकोरा उकोरा खाए के मन कहा तो मिलबै नाहीं करत बिना बगिया गए। अब ये सब घरही में लगाई लिया गवा, जब मन कहे तब तूर तूर खावा जाए, चाहे चटनी बनाई के, चाहे छिछिला बनाई के। हाँ जिज्जी, जुगाड़ तो बढ़िया लगाए है। अरे हे जिज्जी, एक ठो बात ही कही। कवनी बात ही छोटकी? ए जिज्जी, हमार गोलगप्पा खाए के बहुत जोर मन कहत बाय। अरे छोटकी, काव कही, हमरा चाट खाए के बहुत जोर मन कहत रहा, लेकिन हम कही नाय पावती रहन। ए जिज्जी, आज बूढ़ा बजारे जवइया है, चला कहा जाए कि जान लइनी आवे। अरे पतोहिया, तोन्हन हियाँ बैठ के काव करत हा? जा घर में आराम करा। आ जा दुनो जनी आराम करा, आ हम सुनि लिहन तोहरे सबके बतिया। अब्बे जात हई हम बजारे, अब्बे बजारे से गोलगप्पा या चाट लाई अउबे। तोहरे सब जनी चाहे जवन खाए के मन कहा करे, खाली एक दाई हमसे बताई भई दिया करा बस, हम लाए के तुरंत हाजिर करब। आई हाँ बहिनी, इतनी बढ़िया खुशखबरी बा, हमरे घर में दू दू ठो लाल आवे वाला है, तब हम कंजूसी करब? जा दुलहिनिया झोरवा लाई आओ घरा मा से, जाई वैसे सब्जी वब्जी खरीदी लाई, और वैसे तोहरे सबकी ताई गोलगप्पा और चटवा खरीदी लाई। ए अम्मा, भगवान करे तोहरिन खान सासु सबका मिले। अच्छा चलो ठीक बा, जा झोरवा लेके आवा जल्दी। ए दुलहिन, कवन कवन सब्जी ले आई? जवन जवन खाए के मन कहा तवन तवन बताई दिया, हम ले आउबे। अरे अम्मा, उहै चटवा खाए के मन कहत रहा, उहै लेहे आयु। अब बाकी जवन तुहे मन कहे सब्जी तवन लेहे आयु। लिया अम्मा, झोरवा ले आयन। अच्छा सुना, हम जात हई बजारे और दुनो जनी जा घर में आराम करा, बहिरे ना बैठा, देखा लूक बहत बाय। जा दुलहिनिया जा, जा घर में जा तहूँ, पंखा चलाई के जा सोवा। अरे अम्मा, अब एतना नाय हमरे सब सुकुवारी होई गे है, जेतना तू सोचत हो। अरे तोहार नाय, हमका तो हमरे नतिया के चिंता बाटे। जेतना कहत है ओतना सुना, जा पंखा चलाई के घर में सोवा जा। एतना दिन के बाद भगवान हमका ई दिन देखाए हैं बहिनी, अत हम कौनो कंजूसी करब भला? बड़े भाग्य से नाती पोता आवत है बहिनी। अब की हमरे घर में दू दू नाती अवैया हैं, त भला खुश ना रहब? जाई बहिनी, हमार पतोहिया चाट खवासी है, गोलगप्पा, जाई खरीद लाई बजरिया से। देखत है छोटकी, बूढ़ा केतना मोहात हिन अपने सबका। हाँ जिज्जी, सही कहती है, एतना तो शायद केहू के बूढ़ा ना मोहाती होइहैं। एक जनी हमरे बूढ़ा है बहिनी, एतना मोहात हिन हमरे सबका, एतना मोहात हिन कि एक्को काम नाय करे देती है, जान लिया। जैसे लागत बा नोखे में एक ठो हमरे सबके लड़का होवइया बाय। बूढ़ा हई नाय, गई बजारे, लावा हाली हाली झाड़ू वाड़ू लगा के पोछा मार ली। आखिर केतना काम करबे करिहैं अकेले बूढ़ा हमार। सैयों से ज्यादा बेजोड़ लगे देवरा, होलिया मा गाल छूके गोड़ लगे देवरा, होलिया मा गाल छूके गोड़ लगे देवरा। डाले जब रंग पलंग तोड़ लगे देवरा, होलिया मा गाल छूके गोड़ लगे देवरा। अरे ए दुलहिनिया, ई तै काव करत है? तनिका हम बजारे खाव चली गएन, तू झाड़ू वाड़ू लगावे लागियो। अरे अम्मा, हम कहन घर तिनची गंदा भवा, लावा बहार के पोछा ओछा मार ली। हे ला झाड़ू हमका दे। अरे अम्मा, रहाई दिया, हम मार ली अबे, कौनो दिक्कत ही नाई ना हमका। अरे दिक्कत तुहै नाई ना, दिक्कत हमै बाटे, कौनो जरूरी नाई ना, हम लगा लिया झाड़ू पोछा। जा तू आराम करा, खाली अपने खाए पिए के ध्यान रखा करत जा बस। बाकी काम हम सब कई लियब, खाली अच्छे से खा पिया और टहरा घूमा करा बस। अरे अम्मा, अब एतना ना एकदम कई ताल होई गए है, अबहीं 5-6 महीना तब आए, अबहीं कौनो दिक्कत ही नहीं ना। नहीं, नहीं, कौनो जरूरी नहीं ना, हम सब कई लेबै। रहा दिया दुलहिन काम वाम करे का। छोटकी के बुलावा, कहाँ बा छोटकी? देखा तो सबकी ताई काव काव लाए है, ले जा धई लिया और बढ़िया से खा पिया, अच्छे से रहा। वही गरम बा छोटकी, अम्मा बुलाई। हाँ, हाँ, बुलाओ। छोटकी, ए छोटकी, अवे अम्मा बुलावत हईन। हना लिया दुलहिन, 2 किलो च्यवनप्राश लाए देहे हई। दुनो जनी यही मा से खाए, एक एक चम्मच निखार के। और जइहा चुकी जाए, वइहा हमका बताए दिहो, फिर लाए आउबे। अरे अम्मा, रहाए देहे हुआ तू, एकै कोई के का जनी कौन जरूरत रही। अरे हम अपने नतिया के ताई करत हई कि हियाँ। लिया धरा, ले जाए खाए डराए दुनो जनी। हने ले पकड़ छोटकी, त ज्यादा कमजोर है, त ज्यादा खाए, तो कहियो कहियो हम खाए लिए। अब हना ई लिया, 5 किलो बादाम बाटे, दुनो जनी सबेरे संझा खावा किहू खाली पेटे, और खाए खाए खूब ताकत बढ़ाए लिया, जौने हमरे नतियन के पैदा हुए में कौनो दिक्कत तकलीफ ही ना हुए। और हना लिया, ई फल लइ जाए के वही फ्रिज में धइ दिया, और वही मा से निकाल के दोनों जनी खावा किहू खाना खाए के बाद में। अरे अम्मा, रहाई देहे होतू तुहू, का जनी का। अरे काहे के रहाई दी? भगवान इतना दिन के बाद हमका इतना नीक दिन देखावत है, त हम खर्चा बर्चा न करी? लइ जा धरा कुली, आ दोनों जनी खाए पी के बढ़िया अच्छे से रहा। हमरे नातिन का पैदा हुए में कौनो दिक्कत ही नाहीं हुए के चाही। हने ले दुलहिनिया, तोरी ताई चाट लाया ही गरम गरम, बढ़िया तीते तीत बनवाई के। आ छोटकी दुलहिनिया, यही झरो पन्नी में पानी पूरी लाई है तोरी ताई, लइ जा दोनों जनी खाए पी लिया। अरे अम्मा, राम दे, बहुत जोर हमार चटवा खाए के मन कहत रहा, बहुत नीक करिउ चाट लाए आयो। अरे जीजी, का कहती है, हमार तो इतना जोर पानी पूरी खाए के मन कहत रहा, ये मना कहत रहा कितना जल्दी पाई, कितना जल्दी खाए ली। अच्छा हे अम्मा, अपना खाई हो कि नाई? अरे नाही दुलहिन, हमार जौन मन के हम तौन खाई लेबे, बस तोहरे सबके जौन मन कहा करे खाए का तुरंत हमका बतावा करा। अरे अम्मा, ना खाए हुआ तो तिनकी तिनकी यही मा के तुहू खाई लिया। नहीं नहीं, तू सब जनी लइके जा खा, हम खाए वाए है। अरे अम्मा, खाए ना ले तू तिनची तिनची। अरे नाही, कुली हम नाय खाई ज्यादा, गए रहन बजरिया में ठंडा वंडा पी के आए है। वाह दिया खा। अरे अम्मा, हमरे सबके ताई लाए हो तू ठंडावा? अरे हम कहन तू सब जनी जवन कहे हो वका लइके चली, एक मारे ठंडावा नाय लायन। रह दिया, बिहान जाब त ले आऊ। ए दीदी, दुनिया में अपने के सास केहू खोइहै ना। सही कहे छोटकी। ले जा कुली धरा घर में, फ्रिज में धई दिया फल वल। और यही में सब्जी लाए है, ले जा सब्जी जौन बनावे के होए तौन बनाए लिहू, और वही फ्रिज में धई दिहू। त अम्मा का बनाई? जवन तोहरे सब जनी के खाए के मन कहे उहे बनाई लिया, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। अच्छा ठीक बा अम्मा, जा धई, हमरे सब जौन मन कहे तौन बनाई लिया। चल छोटकी, एका कुल धई दी, ओकरे बाद चाट वाट खाए के जुटी जावा जाए। अरे हे दुलहिनिया, हे, हे। का बा अम्मा? अरे दुलहिन, तू सब जनी कहाँ जाती है खाना वाना बनावे? अब्बे खड़े खड़े खाना बनाबू तो सबका दिक्कत ही होई जाए, पेट पिराए लागे। अरे नाही अम्मा, बेतनी सुकुवार नाय होई गए है हमरे सब कि खाना ना बनाए पाउब। नहीं नहीं, कौनो जरूरत ही नहीं ना, हम जात है खाना बनाई लेब। जा तोहरे दोनों जनी चाट वाट खा के आराम करा। अरे नाही अम्मा, ऐसा नाय नीक लागत। अब पुरनिया होई के तू चला खाना बना, हमरे सब बैठी रही आराम करी। अरे तोहरी सब जनी ताई नाय हम चिंता करत हई, चिंता तो हमें अपने नतियवन का बाटे। चुपाई मार के जा बैठा दोनों जनी, हम जाते खाना बनाउब। तू सब जनी खाली अपने सेहत का ख्याल रखा, खाना पीने चिंता ना करा करा, काम हम कर लिया, खाना पीना बना लिया। अच्छा ठीक बा अम्मा। चल छोटकी, जब बूढ़ा कुछ कराई न दइहैं तो काव करा जाए। हाँ जीजी, एतनी नीक सास तो दुनिया में केहू का न होइहै, राम दे। जाई बहनी, झटपट खाना बनाई ली और जल्दी पतोहियन का अपने खवाई, ताकि हमरे नतिये एकदम हष्ट पुष्ट पैदा हुए। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, का जनी का है, हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। अरे अम्मा हो, कहाँ आयु? अरे मोरी मैया हो, एकदम रहाई सी नाई ना। अरे अम्मा, दौड़ी आवा हो, कहाँ आयु? अरे का भा रे दुलहिनिया, का होई गवा? ए अम्मा, 3-4 दिन से हमरे पेटवा में ऐसे सुहुर सुहुर पिरात बा, लेकिन सहि लियती रहन, तोसे बतावती नाई रहन। मुला हे अम्मा, आज इतना जोर पिरात बा कि हमसे सही नाई जात बा। अरे अम्मा, कुछ करा, एम्बुलेंस बुलावा अम्मा, हमका लेके चला, बहुत जोर पिरात बा। अरे बहिनी, लागत बा शुभ घड़ी आई गई का? आज हमरे पतोहिया के बेटउआ होए। अच्छा दुलहिन, रोवा ना, तू चिंता ना करा, अब्बे हम तुरंत व्यवस्था करत हई, लई चलत हई तुमका अस्पताल। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, कहाँ गई हो? यह देखा, बड़किउ चिल्लाए लागी। अरे अम्मा, दौड़ी आवा हो, बहुत जोर पिरात बा पेटवा मा। अरे कहाँ आई हो अम्मा, जल्दी आवा। अरे रहि जा बड़की दुलहिनिया, रहि जा, आवत हई। लागत बा बहिनी हमरे बड़किउ के पिराए ला। अरे अम्मा, कहाँ आई हो? बहुत जोर पिरात बा हमरे, कब से तुम्हें गोहरावत हई, तू सुनतिउ ना हइउ। अरे बड़की दुलहिन, छोटकिउ पेटवा में पिरात बाटे, त उहे आए रहन छोटकी के लगा। आ जैसे हियाँ पहुँचन तैसे तुहू चिल्लाए लागिउ। अरे अम्मा, रहाई सी नाई ना, जल्दी एम्बुलेंस बुलावा, हमका लेके चला। अरे मोरी मैया हो, बहुत जोर पिरात बा। अरे बहिनी, लागत बा दू दू खुशखबरी इकट्ठे मिले वाली बा। अब जल्दी एम्बुलेंस बुलवाई, लेके जाई अपने पतोहियन का। अरे मोरी माई हो, अरे बापा हो, अरे रमवा हो, अरे हम नाय जानते रहन एतना पिराए, नाय हम हवउबई ना करी थी। अरे छोटकी, अरे छोटकी, तोरे नाय पिरात बा रे? अरे जीजी, पिरात त बा, लेकिन का करी, तुमका देख के हम आपन भुलाई गएन। अरे ए भैया, छोटका रे, अरे जल्दी आओ। का बाय माई? अरे भैया, तोरे मेहरारू पेटवा में पिरात बाटे, जानो दिना निकचाई गवा बा। आ तोरे बड़की भौजी के पिरात बा, त जाके एम्बुलेंसवा बलवाए लउते हाली से, लइके चली त अस्पतालवा। अच्छा ठीक बा माई, रह जा, हम फोनवा कइके आवत हई तुरंत। हाँ भैया जा, जा तू जल्दी फोन कइ के आवा, तबले हम सर सामान जवन लागत है कुल जुहाई ली, कपड़ा लत्ता झोरा वोरा में भरी ली। चली बहिनी, दुइ ठो झोरा लइ ली और सूती फूती कपड़ा साया वाया कुल जवन धरा हुए ओका फार चीर के भरी ली। और आखिर लड़िकवे होइहैं तो वहू तो लागे लंगोटा संगोटा पहिरावे का। और एक झोरा त कपड़ा लागिन जात है। एक मारा बहिनी करू अरू तेल हम एक सरिये पेराई के धइ लिहे है 5 लीटर। चली दुइ डिब्बा तेल भरी ली, एक बट्टी साबुन खरीद ली, धागा खरीद ली, कुल इंतजाम यहीं से कइके लइके जा बहिनी, नाहीं अस्पतालवा में ठगी दिया थे, बहुत महंगा महंगा दिया थे सामानवा। अरे अम्मा, जवन करे के होए तवन जल्दी करा, हमरे बहुत जोर पिरात बा। अरे राम हो, अरे बप्पा हो, अरे माई हो, धीर धरा जीजी, धीर धरा। अरे जीजी, का कही, हमरे बहुत जोर पिरात बा। अरे राम हो। अरे जिन रोवा पतोहिया, धीर धरा, अबे सुंदर सुंदर लल्ला पाए जाबू गोदिया में त कुल दर्दिया भुलाए जाबू। अरे माई, कहाँ गए रे? आइ गल एम्बुलेंसवा, चलू लइके जल्दी। अरे आइ गयन भैया, आइ गयन, आइ गल एम्बुलेंसवा। हाँ माई, एम्बुलेंसवा आइ गवा। हाँ तो लइ चला भैया, बैठावा एक एक जनी गाड़िया में। चला मलकिन, चला बैठाइ आई तुहका, तब भौजी के लइके चली। अरे अम्मा, बहुत जोर पिरात बा हो। अरे बड़की दुलहिन, चिंता ना करा, अबे थोड़ी देर में सब पीरा खतम होइ जाए, जहाँ लल्ला आएगा गोदी में। चला भौजी, उठा उठा, चला तुहूँ बैठाई गाड़िया में, जल्दी लइके चली। हे माई, त यहीं घरे रहो, ना हमहू चला जाब, तहू चला जाब, त घरा के देखे। तू रहा यहीं, हम हुआँ संभारी लियब। आ जैसे कुछ होए तुरंत हम फोन कइके बताउब। अच्छा ठीक बा भैया, हमें लिया झोरा लिहे जाई, हम कुल सामान धई देहे है दोनों जनिक ता। ठीक बा माई, त कौनो चीज की चिंता ना के, हम अपने सढ़ुआइन का बलाइ लिहे है वहीं अस्पताले में, अब्बे उनके सब जनी देखभाल कइ दइहैं, त तू घरे रहा। चला ठीक बा भैया, फिर लइके जा, लेकिन तुरंत फोन कइके हमरे लगे बताया जब कुछ होए तब। हाँ हाँ माई, सबसे पहले तहिन का बताउब। चला भौजी चला। आज बहिनी हमरे घर में दुइ ठो लल्ला आइ जइहैं, हमरे घरे बधाई बाजी जाए। केतना दिन के बाद बहिनी एतना बढ़िया दिन आइ बाटे, एतना बढ़िया खुशी का मौका। अब तो बहिनी तोहरे सब जनी के बलवाउब, सोहर गवाउब और सोठौरा खवाउब सब जनी का। हाँ हाँ बहिनी, लड्डुइयो खाइ लिया जाइब, तोहरे सब जनी तो डराइन जात हू कि सोठौरवा में काम चलाइ देइहैं बूढ़ा। अरे बहिनी, फोनवा आवे लाग, जाई देखी तो हमार बेटउवा त ना किहे बा। हेलो, हाँ भैया, का समाचार बा? अरे माई गोड़ धरी, तै दादी बनि गए, तोरे छोटकी पतोहिया के लौंडा भवा बा। अरे भैया, तू तो बड़ी बढ़िया खुशखबरी दिहा। हम जानत ही रहन हमरे पतोहिया के बेटवा हुए। अरे हमार पतोहिया लक्ष्मी हुए, लक्ष्मी। हाँ, हमरे पतोहिया के होते हमरे घर में खुशहाली आइ गए। पतोहिया हमार हमका नाती दइ दिहिस। हमार छोटकी पतोहिया बड़ी लछनावती बाटे। देखा पहिल पहिलउठी बेटवा होइ गवा करे, हमरे घर के वंश चलि गवा, हमरे घर के चिराग आइ गवा। अच्छा हे भैया, तोरे भौजी के का भवा बाय? ए अम्मा, उनके बिटिया भई बाय। बिटिया भई बाय? हम जानत ही रहन है, हम जानत रहन ओकरे कुलच्छनिया के बिटिया हुए। अरे तबई तो 10 साल से आवत जाती रही, उनके कुछ सुनात रहा है। उ तब कहा हमार छोटकी पतोहिया आई ही, ओकर कदम परा हमरे घर में, तो एनहू के खुशखबरी सुनाई परि गए, नहीं जिंदगी में ऐसे रहतीन। भतार काटो, बिटिया हो आइ के बैठी है। अरे उ कुल गोड़ानी पहिले से अपसकुन ही रही, तब ते एतना दिन कुछ ना सुनात रहा। एतना दिन के बाद सुनाबो किहिन, तब बिटिया हो आइ के बैठी है, बिटिया। अरे चल माई, कौनो बात ही नाई ना, चाहे बिटिया होए चाहे बेटवा, दुइये तो हुआ थिन मनई के। अब त तैयारी किहे रहो स्वागत के, हम आवत हई लइके इनके सबका। ठीक बा भैया, लइके आवा। अरे माई, अबे रे, आइ गा तू नतिया। अरे भैया, ले आया हमरे नतिया का। गोड़ धरत हई अम्मा, तोहरे नाती भवा बा। जुग जुग जिया हमार छोटकी दुलहिन, तू ही तो हमरे कुल के नाव रोशन किहियो। जब से तोहार कदम हमरे घर में पड़ा, तब से हमरे घर में खुशहाली न खुशहाली आवत बा। खुश रहा दुलहिन, अहिबातिन रहा, सदा सुहागिन रहा। तोहार लल्ला दिन दूनी रात चौगुनी बाढ़े, तरक्की करे, हंसे खेले, हमरे अंगना के शोभा बढ़ावे, गांव जवार में हमार नाम रोशन करे। हमरे कुल के चिराग आइ गए, हमार इकलौता वारिस आइ गए। अरे हमार लल्ला, अरे बस करा अम्मा, इकट्ठे केतना आशीर्वाद दे देबो, अब रह दिया और बाद में दिहू। जा जीजी, तू आशीर्वाद ले लिया अम्मा के। गोड़ धरत हई अम्मा, तोहरे नातिन भई बा। नातिन भई बा त हियां हमरे लगा लइके का आए है? हट, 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 दूर हो हमसे। अरे अम्मा, ऐसे काहे कहती है? आशीर्वादवा त दइ दिया। आशीर्वाद लिए लायक तोहार मुँह बा, कुली गोड़ा ना। सोचे रहन हमरे दू दू ठी नाती होइ जइहैं। आ ये मुँह फुकना, बिटिया हो आए के लइके आवती है, बिटिया। दूर होइ जा हमरे आँखी के सामने से अपन बिटिया चिटिया लइके। अरे अम्मा, ऐसा ना कहा, एहमा एकै कवन दोष बा, और नाई हमरे कवन दोष बा? का हम अपने गढ़ के डाइ लेहे हई? अब जवन भगवान दिहिन तवन भवा। ए अम्मा, काहे एतना गुस्साती है? कोखिया में दुइये ठी त हुआ थे, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा। अरे अम्मा, इतना काहे गुस्साती है? एक नाती पाए है, एक ठो नतिनियो भगवान दे दिहिन, यही में खुश रहा। अरे भैया, ई शुरुए से कुल गोड़ानी बा, जब से आए गए बा तब से हमरे घर के सत्यानाश हुअत रहा। अगर एकर गोड़ी ठीक हुअत त कहिए ना लड़कुअर होई गए हुअत, हमरे घर में लाल खेलत होते कहिए ना। लेकिन 15 साल होइ गए एकर बियाह के है, लेकिन अबहिन कौनो खुशखबरी नाहीं देहे रही। उ तो कहा छोटकी आइ गए, ओकर कदम हमरे घर में पड़ि गा, तो यहू के गोड़ भारी होइ गा। लखत लखत इतना दिन के बाद उ दिन आवा, तो भतार काटा बिटिया होए के लइके आवती है। चलिन जाओ एका लइके हमरे आँखी के सामने से, एका हमरे नजर के सामने लायू ना कहियो। अरे अम्मा, बोलत यहाँ चाहे जाओ, लेकिन कम से कम आशीर्वादवा तो दे दिया। आशीर्वाद ना, फाशीर्वाद दे दिया, चलिन जाओ हियाँ से। चल रे पतैया, बढ़िया बिछौना उछौना बिछाए है अपने नतिया की ताई। चल गुलगुले वाला आरू, और तहूँ आराम करू। हे लाओ हमरे नतिया का, दे हमका। आवे हमरे पाछे पाछे, आओ जल्दी। देखत यह बहिनी, ये अचानक हमरे बूढ़ा का होई गवा? जबले नाय हमरे कुछ भा रहा, तबले एकदम जीव दे दियती रहिन। इतना मोहाती रहिन बहिनी, इतना मोहाती रहिन कि तुहसे काव कही। कौनो चीज मुँह से खाली निकल जाती रही, तुरंते में खरीद के लाके दे दियती रहिन हमका। अब और तब और बहिनी, एक टहरी नाय करे दियती रहिन, न झाड़ू लगावे दिए, न खाना बनावे दियती रहिन। लेकिन बहिनी, जब से हमरे बिटिया होई गए, तब से हमार बूढ़ा सुख से हमसे बोलत ही नाय है। आखिर बहिनी, हमार कवन गलती बाय? हम भगवान होई गए है कि गढ़ के डाइ लिए बाय? लेकिन हम ऐसा नाय जानती रहन है कि हमार बूढ़ा इतना जल्दी इतना बदली जाई है। हने ले छोटकी दुल्हनिया उठ, तोरी ताई बढ़िया काजू, बादाम, पिस्ता कुल पीस के लइके आए है। ले सबसे पहिले इहे खा, ले एका कुल खा। अरे अम्मा, अबहीं मन नाय कहत बा खाए का, यही धई दिया, अब जब मन कहे त खाए लेबै। चला ठीक बा, यही में जे धई दिया थई, मुला जल्दी खाए लिहियो। खाए पिए में एकदम कमी ना किहू दुल्हन, जौने हमार नाती कमजोर ना होए पावे। हाँ। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, हम ठीक है। जा देखा बड़की जीजू परेशान है, उन्हों तिनची बिछौना उछौना लगाए दिया अम्मा, उन्हों दे दिया कुछ खाए पी लिए। अरे जात है दुल्हन, लगावत है उन्हों बिछौना, बिटिया होए के लइके आही मार जग जीते है। हमार बूढ़ा तौर का जनी का हमरे जीजी के पाछे पड़ गए हैं। अरे का हुआ खड़ी है, अउतिउ ना अपन बिटिया चिटिया लइके, जा वह बिछावा बवाला रा। अरे हे, हे महारानी हे, ओ हरिया कहाँ चली है? अरे अम्मा, जात है वलारे अपने बच्ची का। हुआ ना वलारा अपने बच्ची फच्ची का। यह बिछाए है तोहरे बिटिया वक्ता बिस्तर। जा यही पे लइके वल्ला। अरे अम्मा, यही छूछे तख्ता पे लइके वल्ली अपने बच्ची का। अब्बे गड़े ना, बिटिया होआई के लइके आई हयू, त का तोहरी ताई हुआ गद्दा बिछाऊ? चुपाई मार के ऐसे वल्ला। अरे अम्मा, ना गद्दा बिछावत यह, त कम से कम एक ठो कथरिये बिछाई दिया। ऐसे निखरारे कैसे लइके वल्ला अपने बिटियावा कहा? जैसे मन कहे वैसे वलारा, गद्दा कथरी कुछ ना मिले। अरे अम्मा, ऐसा ना करा, इतनी जल्दी तू इतना बदल जाबू, हम ना जानती रहे। कहाँ जीव से ज्यादा हमका मोहाती रही, कहाँ एकदम फुटही आँखियों ना देखी पावती यह। पहिले त हमें केतना मोहाती रही, एक्को टहरी ना करे दियती रही, जवन मांगत रहन तवन खवावती रही। आई अचानक कैसे बदल गई अम्मा? हम नाई जानती रहन तू बिटिया होआई के लइके आउबू। हे, हम त जानी नाती हुए, तब तहार सेवा करती रहन मोटकाओ। हमसे ज्यादा ज्ञान न झारा, चुपाई मार के यही पोला रा। अरे मोरी माई हो, केतना जोर गाड़त बाटे। न मूड़े धरे के ताई तकिया बा, न तख्ता प कथरी बा। जा बूढ़ा, काहे तू यस करत है हमरे साथे? चुपाई मार के जहाँ पाए है वलारा, तहाँ वलारा। अच्छा हे अम्मा, किंची कुछ दे दिया तू खाए के, हम पानी पी ली थी, बहुत जोर हमरे भूख लागी बा। ना लिया, ये एक कटोरिया सोंठ पीस लाए है, एक डल्लू पानी खाए के पी लिया। कहो अम्मा, ये तनी तीत सोंठी हुआ था कि गुड़े मिला के नाय मनई खाए पावत, और तू नीचे सोंठी हमका लाए के देहे है। अब कहूँ पेट वेट झरे लागे, वो गड़बड़ हुए। बिटिया होए के लइके आए हो, त का हुआ तुका काजू बादाम छहारा मुनक्का पीस के खवाऊ? पिए खुआई है सोंठ वोंठ पी लिया और चुपाई मार के वल्ला। हना लिया यही धई दिया थई, चाहे पीऊ चाहे ना पीऊ। आही रे मोरी मैया, जे बूढ़ा काहे तू ऐसे करती है? बतावा बहिनी, वैसे ना कुछ खाए पिए के मन कहत बा, भूख के मारा रहा, इसी ना नवाई के मारा कहन कुछ दे दिया तीन खाए पानी पी ली, त ये सोंठ पीस के लागी दे दीन, जौन मुँहे तरे घोटाई ना। या बूढ़ा जाते ही वह पनिये पी लिया भाई, सोंठ तो पी ना पाऊब ली छे, भूख के मारा रहा, इसी ना ना, लावा ये पनिये पी ली। जा बूढ़ा, ऐसा ना जानत रहन तू बदली जाबू। बतावा, यह पानी पी के कैसे हमरे दूध होए, कैसे हम अपने बिटिया के पियाउब दूध सूध? अरे मोरे राम हो, बहुत जोर पीरा होत बाटे। हाँ, ना तिनची आराम कैली। अरे हे महारानी, दिन भर सौतिन रहबू? का आय अम्मा? उठा, चला उठ के काम करा, बर्तन धरा बा काली संझा से, चला वका मांजा, कपड़ा बटोर के धरा बा नलका पर, चला वका कुल धोवा। दिन भर सौतिन ना रहा बिटिया लइके। अरे अम्मा, अबहीं आजे हमरे बिटिया भय, अबहीं दुइयो घंटा नाय भा हमका घरे आए, अउर तू हमका काम करे कहतिया है, हमरे वैसे नाय चले के हिम्मत बाय। बिटिया होए के लइके आए है, बड़ा जग जीत लेहे है, हैं? काम न करबू त के करे? अरे अम्मा, जैसे अबले किहू वैसे दुइ चार दिन और कइ दिया, ओकरे बाद त हम करबै करब। हम जात हई अपने छोटकी पतोहिया के लगे, अपने नतिया के तेल बुकवा लगावे। हे, उठ के चला काम करा, बिटिया चिटिया लइके वाली ना रहा। अरे अम्मा, हमार बिटिया वैसे ना अघानी बाटे, दूध हुअतै नाई ना। अब अब्बा ई जैसे उठत तैसे रोवै लागे, कैसे काम करी हम? रोवै लागे त रोवै दिया, बड़ी नोखे बिटिया पैदा केहे है। हे, वही वरिया वाला दिया, आ चल के टहली करा। उठती है कि नहीं उठती है? अच्छा अम्मा, जब जाती नहीं है अपने नतिया के तेल बुकवा करे, तो ऐसे हमरे बिटिया के लेहे जा, वही तेल वेल लगाए दी, वही वाला आरे रही। हम चलत हई धीरे धीरे टहलिया करब। तेल नाय बुकवा लगाए दिए बेन के, यही वाला दिया वाली रहे, आ चल के टहली करा। अरे अम्मा, कैसे एका अकेले छोड़ी ही, अब्बे रोवै लागे। रोवै लागे त रोवै दिया, कौनो रोए से फूल ना झरी जाए। बड़ी बिटिया चिटिया वाली भई है, जल्दी वाला दिया वहीं चौकी पर। अब आवा जल्दी से टहली करा। जा बूढ़ा, एतना तोहरे आँखी मा के पानी मरी जाए, हम नाय जानती रहन। ज्यादा कबोधन ना करा, झट से आवा। अबहीं बर्तन माजे के परा बा, कपड़ा धोए के बाटे, घर दुआर कुल बहारे के बा, चल के सारा काम करा। हतिया बहिनी, ऐसे तोहरे सबके बूढ़ा करा थी, ऐसे लागत बा बहिनी बिटिया पैदा कई के हम कौनो पाप कई देहे हई, ये सब बूढ़ा हमका अघुआई लेती हैं। चला बिट्टी, चला तू वाला रजाई हम टहली गई। आज तोहार पापा घरे होते त ऐसा ना करती तोहार दादी। चाहे बूढ़ा मोहाई चाहे ना मोहाई, लेकिन हम तोहका बहुत मोहाई थी बिटिया। ना बेटवा भात नौजे ना भवा, हमरी ताय हमार बिटिया वही नहीं की ब्याह। यही वाली रहू बहिनी, अब्बे आउब टहली कई के। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, अरे छोटकी दुलहिन हियाँ आवता। हना लिया छोटकी दुलहिन, तोहरे दूधवा कम हुआ था ना, तो लिया एक डिब्बा दूध लाई देहे है। अब वह डलुइया में 2 लीटर दूध है और ले आए है, वका गरमाई के तू पी ली हो। आ डिब्बा मा के दूधवा अपने बेटउआ के घोरी घोरी पियाई। अब सेउआ संतरवा चुकी नकचान हुए ना, तो फिर से मंगाई देहे है। अरे अम्मा, वही धरा बाटे जौन दिन लाई रही। अरे लाए है खाए ताय कि धरे ताय, ढेर ढेर खा करा। संझा सबेरे दुपहरे जब मन कहे तब खाई लिया करा काटी काटी। अब कजुइया बादाम चुकी नकचान हुए, यह उहो लाई देहे है, ले जाए धई लिया। अब बढ़िया सबेरे उठ के वैसे बुकाई लिया करा। हाँ, कच्चे खाबू ज्यादा फायदा करे, और दूधो खूब ढेर के हुए तोहरे। अब गुड़ा लाई देहे है, बढ़िया काजू बादाम किशमिश वही मिक्सी में पीस के दूध में फटकाई लिया करा, और वह पी लिया करा, फायदा करे। जितनी कमजोरी समजोरी बा सब दूर होइ जाए। हाँ, बढ़िया हष्ट पुष्ट होइ जाबू और लड़का तोहार मजबूत होइ जाए। ये अम्मा, झोरवा में का लाए है? अरे झोरवा में अपने नतिया के ताई कपड़ा लेके आए है। हाँ, अब हमरे नतिया के चड्ढी वड्ढी बढ़िया नीन नीन लाए है, वह पहिरावा करा। हगीज लाई देहे है, पहिराई देबू त चटवाला वटवाला बिस्तर उस्तर गंदा ना करे। अब नवा नवा कपड़ा लाए है, अब हमरे नतिया के नवा नवा कपड़ा पहिरायु। छठे दिन एक बुआ आई है काजल लगावे, वनहु लेके आई है कपड़ा। ये अम्मा, हमरे ना दूधवा हुआ त एक आध डिब्बा दूधवा हमरे ताई लाई देहे हुआ ती। बिटिया पैदा कइके बैठी है, का करबू तू उनका दूध पियाई के? हैं, कौन उनका पहलवान हुए का बा कि डॉक्टर बनी है, इंजीनियर बनी है, उनका दिमाग का जरूरत बा। ए अम्मा, हमरे बहुत कमजोरी होइ गई बाटे, थोड़ी कजुइया बदमवा यही महके हमहू के दइ दिया, और गुड़ो दइ दिया तिनची, हमहू दूधवा फटका फटका पी लिया भाई, हमरो कमजोरिया दूर होइ जाए। कौनो जरूरत ही नाई ना कमजोरी दूर करे का। हाँ, वही दाल भात सब्जी रोटी खा। बिटिया पैदा कइके बैठी है, इनका काजू बादाम मौसमी खवाई। चुपाई मार के घर मा जवन बा उहे चुराई चुराई खा। हैं, काजू बादाम खा चक्कर मा ना रहियो। अच्छा अम्मा, ना खाए देबू नाहिन सही, कम से कम हमरे बिटिया के ताई दूधवे दे दिया थोड़ी के वही मा के आधा डिब्बा, आ एक आध दू ठू चड्ढी दे दिया, दू तीन ठू हगिजिया हमरे बिटिया के दे दिया अम्मा। बहुत बिस्तरवा गंदा करत है, रोज भिए भिए बैठी रहत है, केतना झुरुआई। रतिया में त चार पाँच दाई बदले के परत है। उहे आपन धोती साया फारी फारी लंगोटा बनाई लिया, उहे पहिरावा। हे, बड़ी बिटिया पैदा के है इनकी ताई, चली हम हगीज खरीद के लइके आई, कपड़ा खरीद के लइके आई। उहे पुरान धुरान जौन बा उहे पहिरावा। हमार नतिया जब पहिर ले, पहिर के पुरान कई दे, तब उहे जौन बचा रहे उहे पहिराई उनका। हे, बड़ी बिटिया पैदा कइके बैठी है। जाय अम्मा, यस नाय जानत रहन तू हमरे साथे यस करबू। फिर कवन गलती किहे है अम्मा, जवन तू यस व्यवहार करती है हमरे साथे? बिटिया पैदा कइके बैठी है, तब के कहती है कवन गलती किहे है? हैं? हम तो सोचे रहन हमरे दुई ठू नाती होइ जइहैं, तवन तू बिटिया पैदा कइके लइके चली आयो। हियाँ खड़ी होई के हमार मुँह ना ताका, जा देखा कौनो काम नाई ना करे का, जा तू काम करा, हमार छोटकी पतोहिया खाए पे। हुआँ खाए के तोहे मोटाए के हाथी नाई हुए के बा, वैसे भैंसी भई है मोटाए मोटाए। काजू बादाम खाए लेबू त वैसे न चल पउबू, त टहलिया के करे? ठीक बा अम्मा, तोहार समय बा, जवन कहे क होए कह लिया, और जवन करे क होए कह लिया, कि जान भगवान हमहू कहियो नीक दिन देखावे। अरे जा, तोहरे बिटिया का जानी कहाँ से होई गए, 10-15 साल ले वैसे ना कुछ सुनाता रहा, काई कहाँ से हमरे छोटकी पतोहिया के जाती तोहरे बिटिया होई गए। ले जा रे छोटकी पतोहिया, कुल सामान धई ले अपने कोठारी में, हाँ, कुल खावा के है थोड़े थोड़। अब लाव दे हमरे नतियवा का, ले जाई हम तिनची तेल वेल लगाए दी, बुकवा उकवा मीज दी, अब काजल लगाए दी अँखिया में। अरे हमार लल्ला, अरे हमार नाती, जुग जुग जिया हो नतियवा, नतियवा बड़ा सुंदर हो। हे बहिनी हमका तो दिहे भगवान, नतियवा बड़ा सुंदर हो। अबहीं तू खड़ी है मटका, गयू नाई हियाँ से। चलू बहिनी, अपने सबका समय खराब बाटे, केउ न पूछे अपने सबका। गई मोटकी, लइ जा छोटकी दुलहिनिया, कुल अपने कोठारी में धइ ले बक्सा में बंद कइके। हाँ, मोटकी के देहे ना एक्कौ। ठीक बा अम्मा, लइ जात हई धइ लेबै। हमरे भए नंदलाल हो, भुअरे आयु ननदिया। हमरे भए नंदलाल हो, भुअरे आयु ननदिया। चांदी कई कंगन ना लायो मोरी ननदी, सोने कई हमरे रिवाज हो, भुअरे आयु ननदिया। ला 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 ला। छपक चनक दाल फैलाए देहे हई धोई के, जाई देखी झुराई गए हुए उतारी लाई। हाँ, और संझा के अपने छोटकी पतोहिया दाल भरी पूड़ी और हलुआ खवाए दी बनाई के। आई गए नतिया हमार हे पिया, बरही करावा, बरही करावा पिया, बरही करावा। अरे होई गए नतिया हमार हे पिया, बरही करावा, बरही करावा पिया, लडुआ बटावा, लडुआ बटावा पिया, सोहर गवावा। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, अरे गिरल रे, कौनो बचाओ। अरे मोरी माई रे, अरे पतोहिया बचाओ रे, अरे छोटकी पतोहिया कहाँ है? अरे हाँ, हाँ माई, त धर फोनवा, हम निकरत हई तुरंत। अरे नाही अम्मा, 2-3 घंटा ना लागे, अब्बे आधा घंटा में हम पहुँचत हई। हाँ, हाँ, यही बूढ़ा बैठी होइहैं, जात हई वैसे बताई देबै, और का पूछब पछुआरब। अरे मोरी माई रे, अरे छोटकी दुलहिनिया, टंगरिया हमार टूट गए रे, अरे हमका उठाओ जल्दी। अरे बूढ़ा, कहाँ तू भुइयां में लोटतिया है? अरे लोटती ना है दुलहिनिया, जिनवा पर से गिरी गयन। अरे मोरी माई हो, जल्दी उठाओ हमका, हमार पंजरिया वंजरिया टूट गए, जनात बाटे उठी ना पाउब रे। अरे मोरी माई। यह देखा, ये बुढ़ंचा और बाधा डाइन। कहाँ हम तैयार है अपने नैहरे जाए के, आज हमरे भाई के बरीक्षा बा, आ ये नहीं यहीं फाटी परी का जानी कहाँ छाता पर से कूद गई। आ कोहा बूढ़ा देख के ना चली पाऊ तू, कैसे जिनवा पर से फाटी परियो? ये दुलहिन हमरे नाती भवा बा, वही खुशी मारी नाचत गावत जाती रहन जिनवा पर की, का जानी कैसे गड़वा फिसली गा भुइयां मा आई गयन। अरे मोरी माई रे, अरे दैया हो। तू ना बूढ़ा, चाहे जब हमका नैहरे जाके रहत, कौनो न कौनो अड़ंगा जरूर डाल दिया थी। कहाँ गए तोहार बेटौनू? बलाई लिया, कह दिया लइके जाए अस्पताल वस्पताल, दवाई करा के लइके आवे। अब हम जात हई अपने नैहरे, हम रुकब उकब ना। अरे दुलहिनिया, एतना ऊपर से हम गिरी गएन, एतना जोर चोटानी हई, और तनिका नैहरे नैहरे सूझी बा। त का करी बूढ़ा, तोहरे मारा नैहरवा न जाई। आज हमरे भाई के बरीक्षा आटे, हमार कुल बहिन पहुँच गए हैं, हमार माई फावने फावन क्या करत बाटे। ए दुलहिन, तू ही त एक ठू हयू, तुहिन का मानी जानी थी, तू चली जाबू त हमार के सेवा पाती करे, और कुछ ना कम से कम हमार डॉक्टरिया करवाए दिया तू, लई चल तू कहूँ पट्टी सट्टी बंधाए दिया तू। अरे दैया हो, करिहइयाँ टूटी गए। यही पट्टी पट्टा बंधायो बूढ़ा, हम जात हई अपने नैहरे। करिया दुलहिनिया, जिंदगी में हम तोरेन ताई मरी रहेन, तोरी जाती हम बड़की पतोही के कौ कदरई नाई किहन। अउ आज हम चोटाए गए हई, त तैया सब मेर बोलत है। अरे बूढ़ा, जवन किहू तवन अपने नतियवा ताई किहे हो, हमारी ताई नाय। हम रुके उके वाली हई ना, हमें रोका ना, हम जात हई नैहरे। हाँ, ई बलाई लिए अपने बेटवा का, और ना अपनी बड़की पतोहिया के बलाई लिए, तोहर सेवा पाती करे, जा दवाई सवाई करावे। अरे ना जा दुलहिन हमका छोड़ के, ना हमार सेवा पाती के करे, के हमार सुई दवाई कराए दुलहिन, हम तो मरी जाब। मरि जा चाहे सरि जा बूढ़ा, हमसे मतलब नाई न। हाँ, तोर ठेका लइके नाई बैठी है, जात है हम नैहरे। आही रे मोरी मैया, अरे अम्मा, ई का तुमका होइ गा, कैसे गिरी गई? रे बड़की दुलहिन, यही जिनवा चढ़त रहन, वही पर से गिरी गए ना, हमार टेंगरिया टूटि गए। अरे मोरी माई हो। हाय रे मोरी मैया, जा अम्मा, एक्को आखर हमका गोहराउबो नाई की। उठा अम्मा, उठा, चला हम तुमका लइ चलत हई डॉक्टर खिया। चला तोहार सुई दवाई कराई, पट्टी सट्टी बंधाई, और जवन सेवा पाती होए कुल हम करब अम्मा, चिंता ना किहो। अरे दुलहिन, जब से तोहरे बिटिया भई बा, तब से तोहरे ऊपर हम बहुत अत्याचार किहे हई, लेकिन हम नाई जानत रहन कि हमरे गिरे दिन पे तू ही कामे अउबू। हे दुलहिन, हमका माफ कइ दिया। जा नगिनिया, जा तू नैहरे। अरे बेटवा होआई लिहे हई तो तोहरे एतना घमंड होइ गवा बा। हम नाई जानत रहन तू एतनी बड़ी नागिन निखरबू। ना तोहका हम झूठा कुछ ना लायक खवाए होइत, कुल अपने यही बड़की पतोहिया खवाइत। माफ कइ दिया बड़की दुलहिन, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ई बिटिया बेटवा में भेद कइके हम बहुत बड़ी गलती कइ दिहन बड़की दुलहिन। ई बिटिया और बेटवा में भेद कइके हम बहुत बड़ी गलती कइ दिहन दुलहिन। और तुमका बहुत सताए है एकरे चक्कर में। लेकिन आज के बाद हमार नतिनिये हमरी ताई बढ़िया बा। ओ बहिनी, जब ओकर महतारी हमरे गिरे दिन पे ना कामे आवत बा, त ऊ दहिजरक पूत का हमरे कामे आए? वहिले भले त हमार नतिनिये बा, हमार बड़की पतोहिये बा। माफ कइ दिया दुलहिन, माफ कइ दिया हमका। अरे नाही अम्मा, तू महतारी हुआ, माफी मांग के हमका शर्मिंदा ना करा। जवन कुछ तू हमरे साथे किहू, ओकर हमें कौनो दुख नाई ना अम्मा। चला हम तोहार सेवा करब। अब का टुकुर टुकुर लखती है बहिनी, जैसे हम किहन वैसे तू सब जनी न करत जाए। हाँ, वीडियो खत्म होइ गए। नीक लागे होए तो वीडियो का लाइक, चैनलवा का सब्सक्राइब और दुइ चार जगह शेयर मार दिहु जरूर।